हम अपना वादा पूरा करेंगे, जैसे जीतने पर हर घर के बच्ची बालिकाओं को एक स्कूटी देंगे और हर गांव में दारू का ठेका खुलवाएंगे। अरे पापा, हमार खून उबलत बा, ई नेताजी का बा बकत हैं? बिजली पानी सब मुफ्त मिलेगी। हाँ। अरे वाह, सुखवा के अंदर देशभक्ति जाग गई। बढ़िया करे सुखवा, पेल और इनका। ए नेतागिरी पाई गए। बतावा, हियाँ स्वतंत्रता दिवस मनावत है, ए अपन वोटे के, हाँ, भीख मांगे चालू कर देहन। हाँ, पता नहीं कौन चूतिया हियाँ बुलाए थे इनका, हाँ? ई धोती कुर्ता पहन ले, नेता नहीं बन जाते ना। तोहरे कहे हम शांत रहे ना, इनका हम बजाए दिए पहले। जब देखा ना तब हमार मूड गरम बाटे। हाँ, ये सत्ता का दलालन हियाँ का करे बैठा है। बस जहाँ पहुँची वहीं शुरू हो जाही वोट के भीख मांगे। हाँ, 5 साल ऐश करही। अये, सिक्योरिटी, सिक्योरिटी, बचाओ, बचाओ। हाँ, अरे, यहाँ तोहार सिक्योरिटी वोट के गए तेल ले, हाँ, हाँ, गाँव वाले है, तोड़ ताड़ देबे, समझे कि नहीं? हाँ। अरे भाग जा, नहीं और तोरा। सुखे जी, आप जो किए, वो तो सही। का कीन जाए, आज 15 अगस्त है, हाँ? प्रधानो नहीं आए यार, पता नहीं कहाँ गए, हाँ? अउतन तो चली लड्डू उड्डू बटावा जात, खावा पिया जात। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। ए, ए चश्मूस, ए चश्मिस, कहाँ बे? चश्मा उश्मा लगाए के, हाँ? अरे बनवारी भैया, जनता नाहीं का? अरे अपने प्राइमरी स्कूल में पूरा गांव जुटा बा, हाँ, तू नाहीं गया? हाँ, चला। अरे आज स्वतंत्रता दिवस आए, आजादी के दिन आए, हाँ, हुआँ सब चलो, नाचो, गाओ, भाषण देओ, और का, अच्छी अच्छी बात बताओ आने वाले पीढ़ी के। अबे हमका बुलाए ना यहाँ, हम कैसे जाए? अगर यही मेल सब केहू कहे होतेन कि हमका आजादी के लड़ाई में बुलौबे नहीं भैन, हाँ, तो देश आजाद होते? हाँ, आज के दिन तू कौनो अंग्रेज के घरे में लैट्रिन साफ करत रहा होता, समझा कि नहीं? नेता सुभाष चंद्र बोस जी, हाँ, उनका केहू इनविटेशन कार्ड भेजे रहन का, चला आजादी की लड़ाई लड़ा, अपने मन से गवा रहन। हाँ, चंद्रशेखर आजाद जी लड़ते लड़ते आखिरी गोली अपने आप को मार लेहन। हाँ, जिंदा नहीं हाथ लगेन। हाँ, भगत सिंह फांसी पर लटक गएन, लाला लाजपत राय गोली खाएन। हाँ, और केका केका बताई, राम प्रसाद बिस्मिल जी लाठी डंडा खाएन, लेकिन केहू के पता नहीं बताएन। हाँ, अरे पता नहीं कितने वीरों ने अपनी जान गंवाई है, तब देख जाकर हम लोगों ने आजादी पाई है। और तुम कहते हो कि हमको किसी ने बुलाया नहीं। धिक्कार है बनवारी लाल, तुमको भारत देश में रहने के लायक नहीं है। बस सुखे बस, तुमने सोए हुए शेर को जगा दिया है। हाँ, बनवारी के सीना चीर के देख ले, हिंदुस्तान दिखाई हिंदुस्तान, समझे कि नहीं सुखे? हम तो ई सोचत ही लोगन के बारे में कि लोग साल भर, हाँ, गलत काम करही, हाँ, एक दिन बरे तिरंगा फहराए के ऐसा जश्न मनइही, हाँ, फोटो खिंचवाए के, हम ऊ नहीं करे चाहे। हाँ, पता है सब कितने लोग बलिदान देहन, हाँ, कितने लोग गुमनामी के जीवन के अंधेरे में चला गया उनका नाम, हाँ, आ जे चापलूसी करे तो ओकर नाम आगे होई गवा बाटे। हाँ, का मिला हमको, हमारे देश को आजादी के बाद? बंटवारा, बंटवारे को दर्द मिला हमरे को, हाँ? उस दूसरे देश से बंटवारा हुआ, जिस देश से लाशों से भरी ट्रेन आ रही थी, हाँ, उसको देखकर खून खौल गया, खून। किसी ने गलत कदम उठा दिया और उसे लोग आतंकवादी कहते हैं। बनवारी भैया, हमार खून खौल जाए ना, हाँ, तो अगर ऊ रूप में केहू और के देख लेबे तो हम ओका गोली मार देबे। इससे अच्छा है हमका शांत कराई दो, हमारे पारा गरम बा। अरे तोहार अबहिने पारा गरम होत बा, हाँ? वहाँ समय अगर जे जे देखे रहन, हाँ, खून गरम रहतई तो कहीं बैठत, बतावा। 20 लाख लोग मरे रहन, हर धर्म के मिलाए के बंटवारा में, हाँ, पता नहीं कितने को गिनती नहीं भई रही। अरे चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना, चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना। ए भौजी, ए भौजी, गोद ले तो ढोंढ़ी पर गोदनवा, भौजी गोदनवा वाला ना। देख बे सुखवा, एक नालायक ये है, हाँ, जैसे एका कुछ पता ही नहीं बे, यही ससुरवा पे गोदनवा ही पे अटका बा, हाँ? आज के दिन भुलाई गवा, एका के बतावे? अरे साथे रहा था, चोरी चकारी इहे सिखाया, और का, 420 ठगी, और का, कभू ज्ञान के बात बतउबे ना है बे लड़का के, हाँ? सिखाए होता अच्छी अच्छी बात, तो आज ये लड़का ऐसे ना होता है, हाथ में एक तिरंगा होता है, झंडा होता है, हाँ। अरे बड़के पापा, का है गरमान जाता है, हाँ? कबे ई बताओ, आज है का? आज होली दीपावली तो कुछ नहीं आए। आज दिन का है? दिन शुक्रवार है। तारीख? होबे करी 14-15, और का, हमसे का मतलब? तारीख, तारीख आज कितना है बताओ? आज 15 तारीख है। याद बा? नाही। याद कर। का याद का करी? अरे पुन्नी लाल का माई तेरही रही, वो बीत गई। हाँ, अब बियाह बारात का हइये नाहीं बा, और कुछ हइये नाहीं बा, और का बताई? कहूँ मेला वेला नाहीं चलत बाटे। याद कर, आज स्कूल में कुछ बा? ऐसा है, ढेर का टेटा जिन, ना तो कहानी किस्सा बुझावा, बतावा। आज है 15 अगस्त। हाँ, तो आज है 15 अगस्त, कल है 16 अगस्त, तो ऐसे 30, 31, 32 अगस्त तक उबई करी, फिर सितंबर दिसंबर आई, वो तो उते जात रहा था, तो एमे गरमाए वाली कौन बात है? 15 अगस्त के का भवा रहन? अब हमें का पता, हम पैदा थोड़ी भवा रहे। अरे बतौते ना, 15 अगस्त के दिन कौन घटना घटी रही? हाँ, कौनो अच्छा दिन रहन? कुछ पढ़े है? हाँ, वह दिन गोली चली रही। अरे गोली, गोली गोला पहिले न चली रही। आज के दिन देश स्वतंत्र भा रहन, स्वतंत्रता दिवस आज के दिन मनावा जात है। ये बताओ बड़के पप्पा, आज के दिन काहे मनावा जात है? अबे यार चूतिया, आज के दिन तो देश आजाद भवा रहन। हाँ, वो तो ठीक है, लेकिन साल भर केहू के नहीं याद करते। आज के दिन मोबाइल कैमरा लेके फोटो खिंचाए के डालत हैं। हम कही थे वो खाली फैशन करत हैं। हाँ, आज के दिन एक दिन बरे याद करत हैं बस महापुरुषन के, जे जे फांसी चढ़ा, जे जे गोली खाए, जे जे लाठी खाए। हाँ, ओकर केहू पूछबे नहीं करत। जे तो चापलूसी करे, देश के बंटवारा करे, हाँ, ओकर फोटो स्कूल में रख के, हाँ, माला चढ़ावत हैं, झंडा फहरावत हैं। हाँ, यही के मारा हमका नहीं मनावे को 15 अगस्त। छे जिन कहा, नहीं कानून के उल्लंघन होई। कानून के उल्लंघन ते ले गवा, समझे नहीं? कानून के उल्लंघन तो वही दिन होई गया रहन, जौने दिन झूठी अफवाह में फंसा के भगत सिंह के जेल में डाल दिहन और फांसी दिवा दिहन। हाँ, बड़े बड़े वकील रहन, चाहते तो उनका बचा लेते, नहीं, नहीं बचाएन। हाँ। अबे सुखे, कलुआ के बात में तो दम बा, हमहिन लोग चूतिया है। हाँ। अरे बनवारी भैया, भले ही चोरी चकारी करत है, ठगी व्यापारी करत है, लेकिन ज्ञान बहुत बढ़िया बाटे यार। बात एकर सही बा, बात में दम बा। बात में तो दम बा, लेकिन कानून एकरे खिलाफ बा, समझे कि नहीं? हमरे देश में जौन कानून बा, वो गलत है। ऐसा है, सब छोड़ो, चला स्कूल में, वहीं सबके बैठक बा, कोई भाषण उषण होए बस, और का। ठीक बा, चला, और का, का करे, कहीं सके, चला, लड्डू उड्डू मिले ना? हाँ, चल बे सुखे, चल। अरे यार, सब बैठा है, साफ सुन लो, केका जोहत है। अरे बड़का पापा, लड्डुइया कब मिली? चुप रहो बे। अरे तनी भाषण उषण होए दे, राष्ट्रगीत हो तो होए दे, तो का लड्डुइया बरे। हम कुछ ना जाने, नेता उता देखे ना, हमार खोपड़ी खराब हो जाए, समझे नहीं? हाँ, कह रहा है कि लड्डू मिली, बस हम लड्डू ले आए, बस हम बाकी हम कुछ ना जाने। सभी को, छोटे बड़े को जय हिंद, नमस्कार। मैं सीताराम उपाध्याय, इस प्राइमरी विद्यालय का हेडमास्टर। हम कुछ ज़्यादा विचार प्रकट नहीं करेंगे। हमारे समक्ष सभी ग्रामवासी बैठे हैं और एक टीचर बैठे हुए हैं, अध्यापक, और नेताजी बैठे हुए हैं। ध्वजारोहण हो चुका है। अब आगे एक एक कर सब अपने अपने राष्ट्रगान, राष्ट्रगीत और कुछ गंतव्य प्रस्तुत करेंगे। तालियां! कि ना थके हैं पाँव कभी, ना हिम्मत हारी है, ना थके हैं पाँव कभी, ना हिम्मत हारी है। उम्र कितनी भी हो जाए, सफ़र अभी जारी है। कि उम्र थका नहीं सकती, ठोकरें गिरा नहीं सकती, अगर जिद हो जीतने की तो परिस्थितियां भी हरा नहीं सकती। वाह, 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 मास्टर जी, तालियां। अब हम अपना गंतव्य यहीं पर स्थगित करते हैं। बाकी मौका ग्रामवासियों और अन्य अध्यापक एवं नेताजी को प्रदान करते हैं। एक एक कर कर आएँ और अपना अभिवादन करें। जा हो बनवारी भैया, जा। अरे कलुआ जा ताई, कलुआ जा। अरे बड़के पापा, अबे हम ना जाबे, हाँ। अगर हम जाब तो हम फॉर्म में आ जाबे, हाँ, गोली बंदूक चल जाई, एकदम देशभक्ति सवार हो जात हमरे अंदर। अरे फिर हम ही जात ही, ओमे का है। इस विद्यालय के प्रधानाचार्य एवं गुरुजी एवं अध्यापक एवं ग्रामीण छोटे बड़े, हाँ, सभी एवं नेताजी आए हुए, आप सबके समक्ष एक छोटा सा गंतव्य पेश करने जा रहा हूँ। जो भी त्रुटि हो क्षमा करें, अन्यथा कर भी क्या सकते हैं। अरे यार, ये गड़बड़ाई हर जगह करत हैं, कहूँ ऐसा ना बोल देंगे, कहीं कह सकत है, हमार नाम है बनवारी, हम ये सब पे भारी। यार, ते चुप रहो। ना सरकार मेरी है, ना रौब मेरा है, ना बड़ा सा नाम मेरा है, मुझे तो एक छोटी सी बात का गौरव है, मैं हिंदुस्तान का हूँ और हिंदुस्तान मेरा है। वाह, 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 छा गए, छा गए। कि दें सलामी तिरंगे को, जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखेगा इसका, जब तक दिल में जान है। ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम सिर्फ हिंदुस्तानी हैं। वाह, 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 वाह। अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं। वाह, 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 वाह। जय हिंद, जय भारत। अरे कुछ और, कुछ और। कल्लू जा बे। मेरा नाम कल्लू है, मैं एक छोटा सा गंतव्य पेश करने जा रहा हूँ आपके समक्ष। जो भी त्रुटि हो क्षमा करें, मुंह पे बोलें, वरना पीठ पीछे ना बोलें। ना जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, तब जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी। ये धरती भी हमारी थी, आकाश भी हमारा था, पर ब्रिटिश शासन में कुछ भी हमारा ना था। मंगल, भगत, आजाद सबने लड़ी लड़ाई थी, तब जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी। एक समय था जब ये भारत सोने की चिड़िया कहलाता था, यही देखकर इसे विदेशी हर बार हथियाना चाहता था। अंग्रेजों के छक्के छुड़ाकर लक्ष्मीबाई ने जान गंवाई थी, तब जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी। अंग्रेज यहाँ आए थे, इसमें भी कहीं तो कमी हमारी थी, कुछ अपनों के मन में भी बस गई, बड़ी गद्दारी थी। जय हिंद, जय भारत। आँखों में नमी आई है, आज़ादी ना यूं पाई है, ना जाने शहीद थे कितने, कितने गुमनामी पाई है। क्रांति की आग जो फैली, खेले वो खून की होली, दी आहुति प्राणों की, तब आज़ादी हमें मिल पाई। देश पर मरने की जो कसमें वो खाए थे, कतरा कतरा दे करके लज्जा देश की बचाई है। है ऋणी देश का वासी, भावुक हो अश्रु डर झरते हैं, न जाने कितनी माँओं ने औलादें अपनी गंवाई हैं। हम जो खुश हुए बैठे, न समझे कीमते ये आज़ादी, करते थे उनके ही कहने ये सांस हमने पाई है। विजय गाथा देश की बिना उनके अधूरी है, नतमस्तक है देश का वासी, वो थे तभी तो हमने भी आज़ादी पाई है। भारत माता की जय। जय। नमस्कार भाइयों बहनों, मुकुंदी लाल का आप सभी के चरणों में नमस्कार। जैसा कि आप लोग जानते हैं कि विधानसभा चुनाव नज़दीक है, हम आपसे वादा करते हैं कि आने वाले दिनों में भारी बहुमत से मुकुंदी लाल जी को जिताइए और हम अपना वादा पूरा करेंगे। जैसे जीतने पर हर घर के बच्ची बालिकाओं को एक स्कूटी देंगे और हर गांव में दारू का ठेका खुलवाएंगे। अच्छा पापा, अब हमार खून उबलत बा, ई नेताजी का वा बकत हैं? बिजली पानी सब मुफ्त मिलेगी। हाँ। अरे वाह, सुखवा के अंदर देशभक्ति जाग गई। बढ़िया करे सुखवा, पेल और इनका। ए नेतागिरी पाई गए, बतावा, हियाँ स्वतंत्रता दिवस मनावत है, ए अपन वोटे के, हाँ, भीख मांगे चालू कर देहन। हाँ, पता नहीं कौन चूतिया हियाँ बुलाए थे इनका, हाँ? ई धोती कुर्ता पहन ले, नेता नहीं बन जाते ना। तोहरे कहे हम शांत रहे ना, इनका हम बजाए दिए पहले, जब देखा ना तब हमार मूड गर्म बाटे। हाँ, ये सत्ता का दलालन हियाँ का करे बैठा है, बस जहाँ पहुँची वहीं शुरू हो जाही वोट के भीख मांगे। हाँ, 5 साल ऐस करही। अये, सिक्योरिटी, सिक्योरिटी, बचाओ, बचाओ। हाँ, अरे यहाँ तोहार सिक्योरिटी वोक्योरिटी गए तेल ले, हाँ, हाँ, गाँव वाले है, तोड़ ताड़ देबे, समझे कि नहीं? हाँ। अरे भाग जाना है वो तोरा। सुखे जी, आप जो किए वो तो सही है, लेकिन तरीका गलत है। हाँ, नेता नेता होता है, उसको ऐसा नहीं करना चाहिए था। हाँ, उसको बातचीत कर देना चाहिए, बस और क्या। देखिए मास्टर साहब, आप गांधी के पूजत हई, हम भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, राजगुरु, सुखदेव, नेता सुभाष चंद्र बोस के पूजी थी। हाँ, गांधी जी अहिंसा के पुजारी थे, अहिंसा मानो। बात बताओ मास्टर साहब, गांधी जी जब अहिंसा के पुजारी रहन, नाथूराम जब एक गोली मारे तो वो काहे नहीं कहन, कहे दूसरे को गोली मार दे, दूसरा गोली, हाँ? जब अहिंसा के पुजारी रहन, हाँ, तो नाथूराम गोडसे के फांसी पे चढ़ाए के हिंसा काहे करेन, हाँ? गांधी जी के रास्ते पे काहे नहीं चला कोर्ट, हाँ? उनके अहिंसा वाले, हाँ, रास्ते का बलिदान काहे दिहन? वो सब हमको नहीं पता है। अरे लड्डू उड्डू मिले कि नहीं मिले? अरे लड्डू उड्डू है सब, हाँ। अरे नेताजी लइ आए रहन, कहन कि हम बाँटब, हाँ, तो सोचन कि हम वोटो लेब, बँटबो करब, तो का करे, किन जाए, हाँ? लेव खाओ और का। अच्छा है, आज के बाद ये नेती नेता के हियाँ मत बुलावा करा, समझे कि नहीं? हाँ, हर जगह अपन भाषण शुरू कर देते हैं। हमका नेता उता नहीं। हाँ, अगर बुलावे अगर कोनो पुराना पुलिस अधिकारी ईमानदार के बुलाओ, मिलिट्री वाले के बुलाओ, हाँ, कोनो के, समझे कि नहीं? ऐसन लोगन के। ये सड़क छाप नेता होन के बुलाए के बेइज्जती करवाई देत है। बनवारी इतना खराब नहीं है, चूतियन के तरह भाषण सिखाई। एक एक करके आइए और लड्डू लेइए। भारत को गद्दारों ने लूटा, अंग्रेजों में कहाँ दम था?